मार एकदम इतना लड़त है कि जान पड़ता है कि अब बेटी कुछ बात नहीं है, आज के चार अंगुर जमीन ही बिना। अरे बाबू, जानत है, एक दिन मर जइहैं, केहू के लइके जाए ना, जाने। तो बताए, तोहार बहुत मुँह चलता चाचिया, जब हो तू तब हमारे भाई हमेशा बोल। गजब लड़त है बाबू, सही बताई तो। एक ना रह, तू कहीं अड़ाई दे तू। का हो बेटी? कहाँ रहत है बाबू? सुबेर होते मान तोहर पता नहीं चलत। अरे हम चला गए रात के वही टाइम यो हमू। हम खटिया से उठी थी तोका देखित ना दुआरे हम। हाँ, वो बात ये ठीक है। का दी बेटी हो, तनी हम जाते गाँव ना घूमे, अब वहीं लौटत जो है फिर चाय और खराब है। अच्छा, ये पी लेते बाबू, तब है जाते हम बना दी चाहिए। नहीं, अब आई आओ बेटी, जाए, बेटी हो। देखो, इनका गोरू बछरू जोन पानी दे दूँ, आए। हाँ, ठीक है, जा, जल्दी आए तनी के। हाँ, हाँ, बताइए। कितनी रद्दी भैंसिया है, जब ना पिए के रहत तो का करे अड़ावत रे? अब भरबो ना करे पानियो। ए बेटी, यहाँ आवा। का भैया? अरे, कहा थे, बहुत ताना वाना मारत है, जैसे उनके खात है हम लोग। का ना तो ये तो ताना मारत बाटे। अरे नहीं, पड़ोसी। तो खाता हमार कमाई खियावत, हम वो कहे ताना मारता, उनका कहे बड़ा देख के जरत, हाँ? पता नहीं, जब हमका देखा था तो तब बहुत बोली बोलत है। बोले तो हमका बताया कि बोली बोले तो, उनका मिले पानी उतार फिर। ठीक है, आपकी बोली है, तुरंत बुलाओ। अब अलग दुआरी है, जो नाटो आपे खाए, हम आपे अपन भाई बोलाई, अपन हमरे किया करत, हम बताओ, चाहे जून का महीना लाग है, का हम अकेले कहीं लेबै? हाँ, सही है, लेकिन जरा थे ना आदमी ने ढेर देख के, कैसे काम हो जाता है इनके सब। हाँ, तो आजकल भैया केहू के देख ना पावत, इनका भैया गजब बाबा, गजब दोनों जने कह लेता है बहिन भाई आप आए। सही बेटी, सही कहा तुमने। डराया जिन तू। नहीं, हम डरात नहीं ने, का हम उनके खात ही। खात तो ना, मगर देख के जरत तो वहाँ। हाँ, जरी है ऐसे। जरा दे ऐसे। अच्छा। तू आपे करा खा, बस। चलो, हाँ, ठीक है। डराया जिन हमका बताया, तो हम बताऊ उनका, हाँ। वो अच्छा है। जान तो बताओ। देखा जाए, सब काम हो गया, तो ऐसे जलत हैं लोग ना। हाँ। का हाल है? ओ काका, आओ बैठा। बैठे रह, काका। आओ बैठा। बैठा काका। का तई का बा, सबको चाचर मचाया हो? चाचर का हो, जनते आजकल के सुख देख के पड़ोसी कहाँ खुश रहत बतावा। हाँ, वो तो बतिये ठीक आटा हो। वो गरहे ने, अरे बड़कउओ गरहे नौ कहता कि दादा तनी जौन टे देख्या। अब भाई का करी, भाई भाई में हम का करी बतावा। हाँ, सही है, लेकिन हमका का हम ये से लई जात है कुछ। हाँ, वो तो ताना मारत रहत हैं, जब देखा बोलते रहत हैं, टोन मारत हैं। हाँ, वो तो आइए आओ, कोई बात नहीं ना, आज नहीं का करा। घर बैठा तो रहे न, यहीं घरे हुई हैं। चलिए, रुका, उनका हम जाती हरक देते, देखा भाई, गाँव में देखा, ये सब ना हो के। दुल्हन उनका हम जाते, वहीं कह दे, हाँ? हाँ, ठीक है, काका, समझाए दे, बतावा, हमारे मालिक परदेस में, हाँ? हाँ। हम इनका बोलाई, भैया, 4 जून का महीना लगा, हमार 10 दिन रहा, कराई दिया। तो दोनों प्राणी देखिन ना पावत हैं, बोलत हैं, इनका बोली बोल के बेचारू का हमसे बतावत हैं। नाही तो कौन का वो का आवत है का? अच्छा, हाँ। रुका, दुल्हन उनका मार का तई। हाँ, देखी हरक के यार दो का उनका। वा? भाई, ई सब का वा बा? हाँ, समझाए ले। हाँ, ठीक है। जल्दी भैया, तू साथ रहे, हाँ? जल्दी कुछ हम खाना वाना बनवाए, डराया जी ना। ठीक है, गाँव दे तो उनका रहत, हमारा गाँव दे सुने। ठीक है, बिट्टी, हाँ। जा बनवा, खा ली, भूख लागी है, कुछ और जाए काम करी। हाँ, ठीक है, चला करा कुछ, मऊ खाना बनाइए। हाँ, चला, ठीक है। एक ठे जौन उठाई गिरवा है बाटे। हाँ। और हम हिस्सा पूरा सब देत ही, लेकिन उठाई गिरवा जौन है, वो आई के हियाँ डेरा घेर दे बा। और हम जौन है, जौन दिन लाठी हमार उठ जाई, और उनका खेच के मारब, इहे जान ला, फिर हियाँ रहे न अरे पइहे। चला भाई आट है। अरे, वो तो ठीक है, लेकिन जौन एक जने भाई के आए बाटे न, भेजे हा, उनके साथ जौन आए हैं, उनका कहा थे? हाँ, उनका कहा ठीक है, लेकिन वो तो भाई हैं, छोटवार भाई हैं। तो भाईवा के हिस्सा हम देते ही ना। हाँ, तो बस। उठाई गिरवा जौन आए बाटे, दुनिया भर के नाटक फैलाए रहा थे, एका करा लेता, देख, सब कमवा जल्दी जल्दी करा ले तो, अपने भाई को बोलाई के। आज ये देवरनिया जो ये सब बोलाए, हाँ, कमवा हाँ, करा लेती हाँ, है। करावा तो देखी तब। हाँ, तो लपटिया की जल्दी जल्दी कर लेवा करा तू। ठीक है, ओसी, ठीक है। ओसी असकर के काम करा, पहले काम कर लेवा करा। ठीक है, अब की उकर जाए, तब की मरबो करबा, अगर तनिको मेल जोते ना, कोनो काम करे, तब की बहुत मार होए, अगर रहे न देब। नहीं, जय राम, का हाल है? जय, जय राम, जय राम का, आप जय राम, आवा, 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 बैठा, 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 बैठा। का सही, का वा हो मचाया, ई सब, वो भाई, वो ना, वो भाई गए ना। तो पाए लागन, काहे भाई, भाई सबको हार खाता। अरे भाई, अगर देखा, हिस्सा पूरा हमरे भाई के आटे। हाँ। देत आई, लेत आई, दोनों जने खात कमात आई, सारी बात आए। बीचे में आई गया, जात हाँ, दूसर के, उठाई गिर, दुनिया भर के आए के हियाँ बसे ले हैं। हाँ भाई, काहे को उठाई गिरी वाला का आता ही। देख, अब छोटवार बाहन भाई, लड़ा जिन जा, गाँव देश के बहुत ज्यादा बेइज्जती न होए, हैं? उहे तो हमहू कहत हई, का लड़े फायदा मिले। हाँ, उहे बात ना, मतलब छोटवार जना भाई आटे उहो। हाँ, जा, जा, अब ओकरे बाद भाई, उन्हों का हम कहे, भाई, तू जबान कंट्रोल करा, उन्हों जाति का हाँ, कहला नहीं, हम भाई बटोरब पंचायत। अब भाई, वो तो होबे करे, भाई, न मानिए तो नहीं, पंचायत बटोरब, और फिर जो आगे ज्यादा उ लगाए तो हम, भाई, सोचत हुई मारपीट न हो, लेकिन कि नहीं तो वो जो समझाए लिहा, तो उन्हों को समझाए दिया। हाँ, वो तो आई है, हाँ, भाई, मनई नहीं रहे, जैसे नात बात है, नात बात नहीं रहे। अरे, तब का भा, भाई आटे हमें देवरनिया के, तो कवन तोहका बुरा है? हाँ भाई, देखा जौन कुछ है। ओकर भाई हमार भाई बाँटा है। अरे ठीक है, लेकिन कि बहुत तोहरे भाई के बड़ा दर्द है, हमार भाई न होए उ। नहीं भाई, जौन अटे, जौन कुछ है, ठीक आटे। हमार देखा भाई, समझाऊ फर्ज आटे और कुछ नहीं। हाँ, वो तो सही आटे, समझाऊ फर्ज आए, समझाए जा, लेकिन कि हम इतना बर्दाश्त करत चलते ही, बहुत बर्दाश्त कर डालते ही। हाँ, वो तो है हो। का करी भैया, हमार देवरानिये पाजी है। हाँ, वो तो है भाई, यहाँ थोड़ से आ खराब। हाँ, तो अपन समझा जाला। यहाँ होए। अच्छा सुना, हम जो चल पाए, अब भाई देखा हम तू भाई कहा थी भाई, तो लड़ाई झगड़ा जी। हाँ, तो लड़ाई झगड़ा तो हमारी तरफ से न होई। हाँ, तो बस। लेकिन यह है कि हम आपकी कमजोर न पड़ब, आपकी उनका मारब गिराए के हम। हाँ, हाँ, अगर आपकी लतियाएं तो हम मारब उनका। नहीं भाई, ओके पर पंचायत हम अपने देवरान के हम भाई बिगड़ब। हाँ, नहीं, झगड़ा नहीं बोलब जरूर। ए बारे की बोला थी, इतना बोला थी, पूछा जी। हाँ, अब ये हटे, अब देख लिया, अब मान लिया, हमरे मामा की यहाँ जान लिया कि अब बहिनी लागे, हाँ, अब ये देखा का लागत है, लेकिन मामा की ये वाला पद लेके चली थे। हाँ, हाँ, सही है, हाँ, अरे तो ठीक है, हाँ। वह चाहबे करी। हाँ, अच्छा ठीक है, हम चलता है यार। चला। चल, हाँ। चल। क्या पानी नहीं पी ले हो? ना, आई पानी वानी भाई, का हो पिए, वो चलता ही। चल, देखा, फिर जा, तोहार देवरान से तू जीतबू ना, ओसी अरबीजू जिन जल्दी, बता अरे दे। ओकर दुई लागे, हमार एक लागे, लागे तब। हाँ, नहीं तो हम चलते गोर तई पानी उनी पिया दी, इसके कोर ओर दे दी। तई हिसाब से रहू, अकेल रहू, हैं? ठीक है, ठीक है। और लेकिन डराओ, डराओ जी क्यों का? कम कम बोल चाल हो तो सुनत दौड़ा आया। हाँ, डराओ जी, डराओ जी क्यों का? तई भैंसी के पानी पिया दी तो आवत है। ठीक है, ठीक है, जा, जल्दी आया। एका बहार दी, गंदा हो गया, भाभी अरे चली गई बाटी। देखा कब आवत है ना, सब दिन चले जाते तो आवे के मन ना कहते कि जल्दी चली आई। का जानी कितना पाती गिरत गया है। कहाँ चला जात है बाबू? का हो बिट्टी? कहाँ चला जात है? दिन में पता ना रहता है। अरे बिट्टी चला गए वो होनन जो अटे मार लड़ा झगड़ा ता मार ता एकदम बीसन दाई हमका कहन काका मार देख लो का न मार देख लो हम का करी। अच्छा, ऊ झंगरुआ मंगरुआ जौन है? हाँ, मार एकदम इतना लड़ा ता कि जान पड़ता है कि अब बिट्टी कुछ बात नहीं है, आज की चार अंगुर जमीन ही दी है। अरे बाबू, जानत है, एक दिन मर जइहैं, केहू के लइके जाए ना जमीनिया घर दुअरवा। उहे बात या बिट्टी, हम कहे कि चला ठीक आटे, हम कहे नहीं फिर पर पंचायत करा, नहीं तो होए बेइज्जती बुराई, हम कहे देखा गाँव हमका ना चाही। हाँ, लेकिन ज्यादा कुछ बोला ना करा करा, नहीं तो तुहिन फंसबे पहिले। हाँ, वो तो है बिट्टी। और कहा थी बिट्टी हो? हाँ। और तोरे भौजी के पता चली? अब फोन ओन करी तो उठौबे ना करती, पता ना कैसे भौजियाँ होए। अरे तारुए गोड़ा ना आए तो का काबू, हाँ? जहाँ जहाँ जात हो, कौनो बात नहीं बिट्टी, अजो नटे रहू, और कौनो चीज को नहीं ना, तनी हम जवैया रे कहते खाई। जा बाबू, चला जा, दिन में घूमते रहत है। हाँ, आवत है भाई, हाँ? हाँ, ठीक है, तनी चाय बनवा काली, हाँ? ठीक है। हाँ, आइए। हाँ, जा जल्दी आया लेकिन। अब बाहर ना रख देते, पहले तो बर्तन तुम धो लिया, आवत हऊ गवा बाटे, बाहर के ना चाही, मऊ पागल है एकदम। उठाई गिरवाया है बा, कहा तही पेले कहिया बा, पेली रही है, अटला अटला घूमत रही है, इनका हम गोड़ हाथ कटवाइन देब या तो तोड़वाइन देब, घबराइन देब, इनका मारब जरूर। चलो देखी, हमारा भैया घर आ गया है, का आदमी का करता है, खेतवा तो कहीं चली बैठी है। यार बिट्टी। का भैया? बोलती है, बड़बड़ाती है, कहती है, इनके उठाई गिर के गोड़ कटवाई देब। आई जी, चला बताइए, का हम आज उनसे पहले नहीं बताइए, चला आवा। हाँ भैया, चला देखी तो। का बोलत गया? काहे का ना बोली? काहे बोलबू? उठाई गिर लइके आए बाटी। खियावत गया, पहिरावत गया, करत हमार तो काहे बोलबू? हम कहती उठाई गिर, हमरे हियाँ आवे जरूरत ना। का उठाई गिर, हमार भाई है। भाई ना। तोहरे बिना उठाई गिर बना, हमरे समझो? भाई उठाई गिर, पसरी पसरी पेलवावत गया। तू तो पेलाव दे नहीं पसरी पसरी। का करी ना पेलवाई? बोल ना, तोड़ दे भैया का अरे तो ज्यादातर राव जी, नहीं भाई फिर। तो का बताए, तोहार बहुत मुँह चलता चरखिया। जब हो तू तब हमारे भाई तुम्हें सब बोलत रहा। काहे ना बोलत? लगा मार डावत, लगा मार डावत। मारबू तू? हाँ, हमने बोलबू तू, बोला। मार तो हम खून दे ऐसे, खून दे। खून दे, भाग हो जाबू सही। रे, गजब लड़त है बाबू, देख बताई तो। जा बता, जा। बस कर, बस कर, भाग चला, भाग चला। भाग चला, भाग चला। गया, भाग गया। उठाई गिरवा लेके यहाँ मरवावत आए। गुहार लगावत रहे तो सुनिया नहीं। का भा? हमका खूब गिराए गिराए मारी ही। मारे हैं? तो कौनो बात ना। मारे हैं, कुल मारे हैं, हमरे पुर्जा पुर्जा तोड़ डाए हैं। रह जा, कल हम पंचायत बुलाउब, ओके बाद थाना रिपोर्ट सब कुछ करा देब। तू चिंता जिन करा, अगर तोका मारे हैं तो हम उनका की एक के चार गुना मारब। दुनिया का उठाई गिर रहा है, उनका मरवावत नहीं। उनका मरवा डाउब, हम पैसा दे के मरवाउब, जैसन होए वैसन करब। राजिन, हम इनका सब करम करा देब। चल उठा, बताई हम। अरे चला, चला, हम दिखाई दे।